घोड़ी चढ़ गया रे, कि चढ़ गया कलुआ हमार। घोड़ी चढ़ गया रे, कि चढ़ गया कलुआ हमार। बारात जाने को, हाँ, कि बारात जाने को हम सब हो गए तैयार। कलुआ हो, आज हम नाचेंगे, आज हम नाचेंगे, कमर तोड़ेंगे सारी रात। हाँ, मिलन की जल्दी है, जल्दी जल्दी करो काम। हाँ? अरे मजाक करत हई। घोड़ी चढ़ गया रे, कि चढ़ गया कलुआ हमार। घोड़ी चढ़ गया रे, कि चढ़ गया कलुआ हमार। बारात जाने को हम सब रेडी हैं तैयार। कलुआ हो। पूरा दखिना, आज इतना हम खुश है, इतना खुश है कि तोसे का बताई। बेटवा क बियाहवा तोहरे है, लेकिन खुशियाँ हमरे बहुत ज्यादा है हो बहिनी। अरे जीजी, खुश हमहू बाटन, देखते तब से हमार कमरिया रुकते नाहीं है, जैसे मोटर गाड़ी भागत है, कबो यार, कबो वहर, कबो यार, कबो वहर। अरे जीजी, थक गए हन, तबो नाचक नाहीं छोड़ी। तो जीजी, आज हमरा बहुत हौसला, हमरा बेटवा के बियाह हुआ था कलुटवा के। अरे दखिना, नाचो, नाचो, नचबू नाहीं तो सहुआ कैसे हुई तोहार? तोहार पतोहिया आई तो सुखा तो तुही के दिया, एक दूसरे के हो पाई। नाच लिया, कमर तू लिया, आई तोहार पतोहिया तो कमर में तेल लगा के सार दी। अरे बड़की जीजी, जवन पइया तवन दखिना सुख पइया हमरन के का, लेकिन तब्बो हमरे नाचित बाटे, आखिर काहे? ये भली भल अगुआई ही हमरे पतोहिया से तलवा का लगाई दे सबका एक एक दिन सबका तरी जाई नाच गाना। अरे सुखे चाचा, काव खड़ा है सन कावन खान, गौते बजौते काहे नाई? देखो मेहररुआ कुल थक गई, अब तोहरो सब कुछ गाय बजाई दियो। आखिर आज हमार इतना बड़ा दिन है, आज हमार बियाह होए वाला है, बियाह। अरे तो सरऊ, बियाहवा तोहार है तो तू नचबो गइबो कि हम नाचब गाइब? अब मेहरारू पावत ह तू तो हम काहे नाची गाई, बताओ? अरे सुखे चाचा, एक तो इतना दिन तक मेहरारू मिली सी, ना यार वार भागत बिगड़त रहन, नाई कह दिया हुआ थिन, तबली फरार होई गया हुआ थिन कौनो लड़की लइके। लेकिन कहा तो सही रहते, समय रहते हमार बियाह कइ दिया थी, बस यह बहुत बड़ी बात है। अच्छा तनी गाय जा कुछ बढ़िया का, तू तो सबके बियाह में गावे, हमरे बियाह में खड़ा है सन कहावनिया। ये हमार मेहररुआ है तो तोहार पतोहिया नाई हुए, एक लोटा पानी दे दी तरी जाई। गाओ, गाओ, चाचा गाओ। ठीक है कल्लू, तो सुनाओ। अरे देखा है पहली बार गदही पे गदहा सवार। ढिच डडा, ढिच डडा, ढिच डडा, ढिच। अरे देखा है पहली बार गदही पे गदहा सवार। ढिच डडा, ढिच डडा, ढिच डडा, ढिच। लगत बा जैसे बैठा बाटे कौनो सियार। ढिच डडा, ढिच डडा, ढिच डडा डा। देखा है पहली बार गदही पे गदहा सवार। ढिच डडा, ढिच डडा, ढिच डडा ढा। ये बड़का बाबा जी को मम्मी सियार वार कुल बना दीन, गदहा वदहा। सुखे चाचा, हम नाई जाब बराते, नाई जाब हम। अरे सुखऊ सारे, अरे आज तुम्हें मजाक करे खाए, हाँ? देखो, दुल्हा करवाई दिया, बहुत गलत काम किए बाटे हो। ऐसे तू दुल्हा बना रहे हो, जब तक तो रवाई दे तो कैसन लागत तुम्हें, जो कलवा बेचारे को रवाई दिया हो? अरे भैया, हम तो मजाक करत रहन, कई बार रवे लाग त में हम का करी? हाँ, तो अब मजाक वजाक ना करियो, अब बारात जाए टाइम बा तो मजाक इनका सूझा है। सरऊ का है। अच्छा कल्लू बाबू, चुप हो जा, चुप हो जा लाला, बैठा रहो आराम से। अब क्यों नहीं मजाक वजाक करी हम, है ना, बड़के दादा हैं, परेशान ना हो तू। ठीक है, तो मेहरारू पाए बाटे तो चला जाइत बाटे, नहीं जात ना आता नहीं, ई जान लो बड़के दादा। अरे नंदी नंदा, तोहरे सब तो किनारे भागी हू, तोहरे सब तो नचते नाहीं हू। आओ बहिनी, तोहरे हो सब नाचो गाओ। अरे भौजी कुल कहियो, लेकिन हमसे नाचे गावे के ना कहियो दादा, हमरे बड़ा शर्म लागत है, बड़ा लाज लागत है, भैया भैया हैं, उनके सबके सामने हमरे नहीं नाच पाई। हाँ भौजी, हमरे आड़े नाचिला आड़े, केहू जान ना पावे, हमरे सब नहीं खुल के नाच पाई बब्बे। आ नाचा बाचा तो जानत ना हो, जितना मनई कुल खड़ा है ना, सब भागी जाइए घर में, जान लिया। ई सब हमन के ना कहो नाचे गावे का, आ नहीं का आई। अरे जा चंपा चमेली बहिनी, तोहरा सबका ई नाचे वाला है, सोचे रहे नइबू नचबू गइबू, तो तोहरा सब कनियान खड़ी है उ, ई मेर का बहिनी नंदी नंदा हुआ तहिन की नाचा गावे ना। अरे तनी हमरा बेटवा का बियाहवा रोज रोज नाई होई, तनी नाच गाई लिया। अरे भौजी, काहे परेशान हुआ तो बाटी? हाँ भौजी, ऐसे नहीं नाची था, मारे शरम का ना, बिहान से बेरवा जब लड़वा उठाया हुई तब नाचे भौजी, हम पैंट बुसट पहिर के लड़का बन के भौजी नाचब हम। तू परेशान ना हो, लेकिन नाचब तोहरे बेटवा के बियाह हम, तोहर बेटवा तो हमार भतीजवा नहीं, नाचब भौजी नाचब। अरे दखिनहा, काहे परेशान होत हो, नचै क कमी बाटे? हमहू बड़की जीजी हई ना, तोहरे बेटवा के बियाह में कौनो चीज का कमी नहीं होई, नाचे गावे से लइके हर एक चीज में हमरे आगे रहा, परेशान ना रहो। उ तो हइया है ललका जीजी। ए बूढ़ा, तो तू ही तो अच्छी द्वारे खड़ी बाटी, तभी तू